जब ये हो नहीं यही, तो भैया तोका केरे हियाँ जाए के है? पुजारी वर्मा खिया। इनका पुजारी खिया जाए के है, पगलौ? तो ई बतावा, तू के है? हम तो तोहार मनसेधू हई। अरे हमार मनसेधू है, हम जानत ही, तोहार का नमवा बाटे? माँ नमवा अबे क्यों लिहिस अबे वही? अरे हमहिन कहे पुजारी वर्मा। हाँ। इहे तोहार नमवा बाटे, अपने घरो हेरत पूछत आवत हा, बेचारू मारे परेशान कइ डाए हा तू। अरे हमका कऊ जगह घुमाएन। कहाँ गया? और जहाँ गहो निकरियो ना यार, तो खैरो ना, नहियो जान ले है तू। यूं ना, ना कहाँ गए ने? सुनाता है? का हुआ ही करे, नीचे उतरा पहिले। नहीं, हम कहीं ठीक है, अगर हम नीचे आइ गए तो हमका मारबू, हम जानत ही। ई बतावा, तू कमलेशवा के मेहरारू जाके 143 के मतलब पूछत रहा हा? आवा निचुआ, हम बताई तोका। हम ना पूछत रहे, खुदे हमका बतावत रही एकर मतलब। तू आवा निचवा, हम तोहका ओकर मतलब बतावत ही। नाही, तू रहा दे, एकर मतलब बतावे क्या? हम नीचे आइ गई ताकि तू हमार खुनाई कराए। तोहरे चलतन कमलेशवा दुइनो परानी में झगड़ा होत है, अउ अपने मेहरारू के मारत बाटे आज। कमलेश हमें मेहरारू कह रहे हैं, धान लगा दे, तोका पायल देबे। पायलवा ना दे, वही ते बिना झगड़ा होत है, ठीक है? अच्छा, ई बताओ, तोहका ई सब बात कैसे पता है? असल कमलेश मेहरारू पैसा हमसे उधार मांगत रही। अच्छा, हमरे बिना तोहरे पास पैसा ना रहत है, उनका पायल गढ़ावे बिना तोहरे लगे पैसा बा? कमलेश मेहरारू हमसे एक ही सवाल पूछे, कहीं अगर ओकर जवाब ना दे पउबे ना, तो ओका फिर पैसा देक पड़े। वह हमसे पूछी 143, वह हम बोले I love you. अच्छा ठीक है, ज्यादा कौनो बात ना, तू नीचे उतरिया, आवा। अरे, अरे, अपने मन के भवा तू, अरे। अपने मन के भवा तू, हाँ? अपने मन के भवा तू, सब घरे से तू घूमत रहबे जाए। तब तो जिद्दिया के बाप से गाड़ी खरीदवा लीन है, तेल डलावे के पैसे ना, ना चला पैदल ऐसे। ज्यादा ना बोला, का करी, का पता रहा ने? का पता रहा तो यार, एक ठे गोदी डाल चेक कर ले, ओकरा केतना है, केतना ना है। तो यार, घाम बहुत तेज लागता है, हमारा मूड़ो गरम होता है, जान ले। यार, आटा ना ले, ना रोटी सेंक ली तनी। तू जिन बोले समझे, कौनो तावा अटई? वैसन बोलता यार तू। को है? हाँ। यार, एक गाड़ी खड़ी तो है। आओ चला, थोड़ तेलवा निकाल लीन जा, गाड़िया में डाले भरे खोज, ये टंकी पहुँच जाए हुए। सही कहा था। चला। खड़ी कइ दे। यहाँ उबे। एक डब्बा हेर के लावा। ये मिला है। तनी हेबो हूँ देखे रह के वाय न पावे। केहू ना आवत है। बस इतना बहुत है ना? हाँ, इतने में चला चले हुए आराम से। खोल जल्दी। कोई है भैया, पैदल काहे जाता है? कुछ ना यार भैया, गए रहे टंकी तेल डलावे, सालेन पेट्रोल के जगह डीजल डाल देन, इंजन ही सीज होइ गवा। मूड़े में जिन मारे समझे, ये दिमाग होत है। तोहरे बड़ा दिमाग हो बाटे, अगर हमार गाड़ी खराब है ना, जाला ठिकाए ना। अरे तो यार, हम का जानत रहे डीजल है पूरे गाड़ी में। चलत बताई थे, अगर खराब है देखा जा तू। का करता हा तू? इहे बत्तिया जलत ना रही। हाँ। एका खोल के बनावत रहे, अब कुछ समझे ना मिलता है, कौने कहती एका लगाई जले वाली। हम कहत ही जब तू इतना भुलक्कड़ हा त का करे तू बत्तिया खोल डाया, उ जलत ना रही त हमका ना बता सकत रहा? अरे तो हम कहे अब लगा दी कब। हाँ, लगाई दी, अपन दिमाग लगाओ, लगावत है हमका द्या। और एक काम करा, सुना? हाँ। एक हम लगावत है, हमरे बिट्टी आवत है, जा उनका लियाई के आवा। अकेले नहीं है का? नाहीं, अकेले नाहीं ना, वही गौना कहे ना, एक जने हमार भाई लागो, नहीं लियाई के आवत ना, अबे देखे नाहीं ना, एको जने कब हुइयाँ आए नाहीं ना। जाऊ रास्ता में खड़ा रहे, अइहें तो लियाई के चला आया ना, भुलाई जइहें ना, केकरे घरे जइहें वो सब। जात ही। जा जल्दी। अरे हैं, एक एक काम लगा के धरे रहिया ना, आशा है उसुआ का खोल के बैठा हैं। का भा बे, गया ना, का देखत हा? अपने जवन गाड़ी है, ओमे किक, ओमे गेयर है, हमें हइये ना इने। अरे हम कहती किक और गेयर वाली गाड़ी बाबू लइके गा, हाँ, ई बैटरिया वाली स्कूटिया आटे। ए ससुरी, इतना देर से हम पगलान ही। ओ भुलक्कड़ मनई कान के हमरे पाले पर गया, जा जल्दी अब, और ना लेके जा। अच्छा भैया। हाँ। हमका यार पुजारी वर्मा खिए जाए के रहन। तो जा, हम थोड़ी रोकत ही तोका। भैया, रास्ता ना देखे ही हम। ए यार, रास्ता ना देखे यार, अबे तक जहाँ तक आया है, का सुरंगी से आवत है का? अरे यार भैया, हमारे का मतलब हियाँ तक देखे रहे, एकरे बाद गौनम कौनी जाए क्या ही ना देखे, उनके घरौ ना देखे। ये है यार, गर्लफ्रेंड तो बड़ी मस्त ही है। गर्लफ्रेंड ना होई, भैया है हमार। अच्छा, हमार गर्लफ्रेंड बन जा तो ओका चाँद पार ले चलब। जहाँ हमार भैया का आथिन पहले हुआँ ले चला, तब चाँद के पार ले चला। का पूछत रहा है? अरे यार भैया, पुजारी वर्मा घरे जाए के है। अच्छा, चला आओ भैया, आओ चली। चला। आवा। तो लड़की वाली बात यह लिया जाए तो बाकी केहन पुजारी हमका खुदे ना पता बा। कहो पुजारी, भैया क्यों पुजारी आ हो? कहो भैया। हाँ। तुहूँ घर ना देखे यहाँ का? नहीं देखे ही, यहाँ ही गौनम भैया जानता है। अच्छा। हाँ, चला अगुआ चली। चला। कसो है भैया? हाँ। दो तीन घरे तो घुमाए दे है, तोहका ना पता है पुजारी के घर कहाँ बा का? नहीं भैया यार, नमो एकदम सुना सुना लागत है पुजारी के। हाँ। लेकिन यार, ये कुछ समझ ना मिलता है यार। अहाँ लेकिन नहीं, अहाँ ही। अरे, अहाँ तो यार भैया, हमका जरूरी है उनके घरे पहुँचे क्या है यार, थकई डालत आ तू। भैया, एक काम करा। का? जब थक गा, तब तक चला हमरे घरे आराम कर लिया। हाँ। जब पुजारी घर का होती पता चले, तो तोका लिया चला चलब हम। क्यों ने जमाती में यार डाय दे है। चला। अच्छा, तोका कंफर्म है पुजारी घरे जाए क्या है ना? हाँ भैया, पुजारी वर्मा खिया जाए क्या है। मान ला हम तो यार कुर्मी ही। आवा देखी। ए, तू रुका, हम आवत ही, आए। चला, ठीक है। कहाँ बाटू? कुंतिया? का बाटे? कहाँ है? अरे, पिछोरवा गड़ास बाँटत ही। कहाँ हियाँ नाक चाटत है? का कहे? अच्छा, गड़ास बाँटत है? हाँ। अच्छा, बतावा, हमका कहाँ भेजे रहू तू? तू फिर भुला के चला आया? बतउबू? हमार बहिन आवत रही, उक लिया आवे भेजे रहे, का भुआ पाया ना का? अबे वो सब अउबे ना भाई, हम लखत रहे इतना देर से। अरे फोन कब भाई आ रहा ना, सब पहुँचे वाला होइहैं। हम लखत रहे ना आए, का करे? कहत ही। का बा? एक ही बेचारा बेचारी यहाँ, चल तो उन्हन पानी पिए के दे दे, तो थक गा बेचारेन। के हन हियाँ चला आए बाटेन? पता ना कान के नाम बताए हैं, उन्हें घर पूछत हाँ। हम कहत ही जब तोहका नामे ना याद बाटे, तू उनका कहाँ हियाँ लिया के चला आए बाटे? के के घर हेर के देखउबे उनका तू? अरे, अरे, चला देख ले, आए हम नंग दे दे पानी पिए को। का बताई तोहका, चला। पता ना भूले के बीमारी हमार कब सही हुई। भैया, पानी पिए के आवत है, पानी पी लेना, फिर चल के हेरा जाई। चला, ठीक है। हाँ, टेंशन न ले, परेशान न हो तू, हम बाटे। दीदी, नमस्ते। नमस्ते बिट्टी, और ठीक ही है? हाँ, ठीक है। बिट्टी, ई के आटे? बहितुक बेटवा तो हैं। अच्छा, इनका हम जब देखे ना रहे, कबो बहुत छोटवार रहे, तबे देखे रहे ना। तबे पहचान ना पाऊ। हाँ। ए! का बाटे? कैसे न इनका तू जानत पहचानत यहाँ? तोहका जेका हम लियाए बा बिना भेजे रहे ना, ओनही यही। जब ये ओनही यही, तो भैया तोहका केरे हियाँ जाए के है? पुजारी वर्मा खिया। इनका पुजारी खिया जाए के है, पगलव? तो ई बतावा, तू के है? हम तो तोहार मनसेधू हई। अरे, हमार मनसेधू है, हम जानते ही, तोहार का नमवा बाटे? हमार नमवा अबे केउ लिहिस अबे अबहीं। अरे, हमहिन कहे पुजारी वर्मा। हाँ। इहे तोहार नमवा बाटे, अपने घरो हेरत पूछत आवत हा, बेचारू मारे परेशान कइ डाए हा तू। अरे, हमका कऊ जगह घुमाएन, अंत में कहा तहाँ यही गाँव में बाटेन, लेकिन अब कहाँ है घर, ई नाहीं पता बा। अरे भैया, का बताई, बहुत भुलक्कड़ है, कौनो कमो करे रही है ना, तुरंते कहीं काम हम करे ना, भुलाई जात हैं। इनके दिमाग ना रहन दीदी, त कैसे सदिया कैली? पहिले इस तरह ना रहन, एक जगह झगड़ा होत रहे, इनके मुड़ा मार दे रहन, तब से दिमाग को कमजोर होइ गवा इनके। पगला आ गया, यही इनसे हम झेले के पड़ता है ऐसे। अच्छा, कहा तही जब ये तोहार बहन है तो हम जीजा बहन है? हाँ भैया, तो जीजा। मारा लइया पूरा घाम घुमाए, अबे जीजा बनाता हा तू। यार, पहले जीजा ना बोल सके हमका? अरे तो यार, हम थोड़ी ना पहचानते ही तोहका। मतलब, हमका ना देखे रहा है? अरे यार, कहा तो वहाँ जब शादी भा त हम छोट छोट रहे। हम कहते तोहका देखे होते न तो तोहका भाई पूरा गाँव घुमावे कहते ने का? जौन लई जा घुमावत हा। ले बिट्टी, पानी पिए। मारा थकाई डाया सबका। हम कहत ना, सोता ले पानी पी ले, चली फिर हेरी। अरे का बताई, इनसे हम परेशान होइ गए ही। पानी उनी पी ले भैया, चला घरे में आराम से, पंखा उंखा चलता, हवा ला, खाना उना बनाए कुछ, ठीक है? ठीक है। चला हम तो लूडो खेला जाए। अब भाई लूडो खेलाओ तो का हम लूडो खेले जा रहे हैं। आओ चला बिट्टी घरे में। तो हम यहीं रही कि हमहू चली? बैठा रहा यहीं ठाई, तो भाई हूँ पगलवाई देबे। कहत ही? हाँ? आपन पिढ़वा फूट गया। अरे, कैसे फूट गया ये? लई जात रहे रोटी बनावे, हाँ। गिरा हथवा छूट गया, गिरा फूट गया। मतलब तू खा खा शरीरिन बनाए कि पीढ़े ना संभाल सकती तू? पता ना कान कैसे छूट जात रहत है। बताओ, पत्थरे पीढ़ा रहेगा, फोड़ डाउ तू। अब छूट गए तो का करी, का जान के छोड़ दीन का? तो का लाए है फिर हमका देखावे, आय? एथा बिना लाई देखा ना, चला वहीं बैठ जा, तोरा टकला ये बेल ली रोटिया। एक बार रे फालतू जिन बोलू समझू, अपने बाबू बोलाई ले। हमरे बाबू के बार बार तोरे एकदम टकल ना बाटेन। अरे तो हम लई जाके मुंडन उनका करवाए देब। ज्यादा ना मूड ना खराब करना, पटक दे तोरे टकलहिया पे उहो फूट जाए। कान से बतावा, फोड़ डाउ तू एका। जोन बचा बा, यो फोड़ डाउ, अगर हमका बोलबे तो यो जान ले तू। जा जैसे मन का बनावा, समझू? रात हमका का, हम रोटी बनौबे ना करब, चावल बनाए के रखे ही, चावल हम खाबो करी थे। हाँ, चावल खाए खाए शरीर बनाए नहीं हो, चवले अटे ई शरीर। तबे अटे हाथ तोरे कुछ ना थमता है। मोबाइल तो नाही गिर जात? कैसे मोबाइल गिर जाए, काहे का? सड़ुआइन, एक्के रोटी खाए आया, इहे रोटी खा लेबू तो दुई रोटी होइ जाए। ला। जीजा, एक रोटी खाए ले, अब ना खाबे। अरे खाए ला, शरीर देखत है आपन। तू दुई ठे रोटी ना खा पावत है, गोलगप्पा पावत हू तो का 30-30, 40 ठे खाए डावत हू। अरे जीजा, गोलगप्पा और रोटी लगाए हैं, हाँ। हाँ तो शरीरियो देखा आपन, खाए जा बताई। अब ना खाए पाए। का भाई होता है? अरे सड़ुआइन, खाना खिया दे, का करता ही? आए वो अपने हाथों ना खा सकत यहाँ का? सड़ुआइन के जियत ना कट गया है, और सब्जी है वही में लागे परपराए पूरा। कबो हम खवाए है इस तरह तू? अरे तू आपन अंगुरी काट ले, हम तू खियउबे। देखत ये सड़ुआइन, तोरे दीदी कितना देख के जरा थी, तोका कितना मया दई लखा। आइला, ला पानी पी ले।